ई जून होइगा, बूढ़ा हमरे पता नहीं कहाँ चली गई। हमें तो समझवा में ना आवत है कि काव हम बनाई आज। अरे मोरे मैया रे मैया, ई तो बदरी होत है बहिनी। काव कही बहिनी, भगवान के लीला अपरंपार है। तनी भर में यहाँ घाम कइ देहे, फिर तनी भर में यहाँ ई बदरी कइ देहे, बरसे लगी है गमगमाए के। यही नाते बहिनी मनवन के तबियतिया खराब होत है। काव कही बहिनी, जब पानी बूंदी बरसत है ना, तो हमार सहिना और पकौड़ी अकौड़ी गरमे गरम कुल खाए के मन कहत है। पता नहीं कहाँ चली गई बहिनी बूढ़ा, आए के बताए देतीन कि काव बने। अरे मोटकनाओ, ई घर से बहरवा निखर के का करत हियो? अरे अम्मा, तुहिन का तो कब्बे से नाई अगोरित है हम, कहाँ चली गए रहियो? अरे बहिनी, हम भगवती के घरा चली गए रहन, ओकरे मेहरवा के बड़ी जुआ तबियत खराब रहा। बहिनी, पता नहीं का होइगा वह बेचारी के यहाँ, भगवतिया बहुत सुई दवाई करवावत है, लेकिन वो बेचारी ठिकाते नहीं है। तो वही के यहाँ देखे चली गए रहन, हम कहन जाए तनिका भर देख आई। अरे अम्मा, हम तुम्हें रोकी नहीं कि कहूँ जाओ आओ ना, लेकिन जाए से पहले हमें बताए दीन करो कि काव बने काव ना बने। बताओ ले हाल, अब तक तो हमार खाना बन गवा हुअत। अम्मा, जाए से पहले हमें बताए तो दीन करो कि काव बने। बताओ ले हाल, घर मा तीन तीन जनी है, तब्बो हमार जरूरत पड़त है, हमसे पूछे के पड़त है कि काव बने काव ना बने। अरे मोटकी, ई तो है नहीं कि घर मा कुछ है नहीं, जब घर मा सब कुछ धरा है तो जौन बनाए डालबो उहे हमहू खाए लेबे, जाओ तहार जौन मन हुए बनाए डारो। अरे अम्मा, तू घर के सास हुओ, बड़ी बड़कवा है, जौन तू कहबो वह तो बने, अपने मर्जी से हम सब का बनाए डारी। अरे बहिनी, हम बहुत भाग्यशाली हैं कि हमार तीन के तीन पतोह हैं ना, लेकिन के हुए उनके सबका मजाल कि बिना हमसे कुछ पूछे खाना वाना बनाए डारे। जब तक हम नाई बताई थे तब तक कुछ बनौते नहीं। आज हम कुछ बतावे वाली नाई हन, जौन तहार सबके मन कहे ना तौन बनाए डारो, वह हमहू खाए लेबे। अरे अम्मा, आज हमार सहिना खाए के मन कहत रहा, वह बनवैया रहन, कहो तो बनाए डारी, जब तक तू ना कहबो तब तक ना बनैबे। अरे मोटकी, तू तो हमरे मन के बात छेड़ लिहू रे। हमरो बहुत दिन से मन कहत रहा, बरखा बुनी में यह कुल नीक लागत है, तो बनौती तो हमहू खाए लेइत। जाओ दुल्हन जाओ, घर में यहाँ बनाओ तू सहिना होइना कढ़ी ओढ़ी, तब तक हम जाई खेते में यहाँ घूम के आइत है। देखत हो बहिनी, देखत हो, ये हुआ हमार सास, लेकिन व्यवहार इनका इतना बढ़िया है ना कि लगता ना है कि ये हमार सास हुआ कि महतारी। जाई बहिनी, देखी हमार मझिलकी और छोटकी का करथी भितरिया में यहाँ। जाई ओसे दोनों से कह देई कि एक जनी पिसान सान के रोटी बनाए डारे और एक जनी भात बनाए डारे और हम ई सहिना और कढ़ियो बनाए डरबे। वैसे बहिनी बहुत देर होइ गए है आज, तीनों जनी मिलके चलब बनाए लेबे ना तो जल्दी होइ जाए। अरे बहिनी, भात और कढ़ी बन गवा, और अबहीं हमरे दोनों जनी देखाई नहीं पाई देवरनिया। और बहिनी, तनी भर पिसनो रहा, बतैबो नहीं किहिन कि पिसान तनिन भर है। अब बताओ का करी हम? चली हम गोहूँ पीसी, तब हम रोटी बनाई। अरे बहिनी, हमरे दोनों देवरनियन के यहाँ इतना ना अवगता कि लाओ गोहुआ लइका ई पीसिन डारी, पिसने होइ जाए, घरा में यहाँ खत्म होइ गवा है। लेकिन नहीं, वो सब कुछ ना कह पाई हैं। राम दे कही तो बहिनी, बहुत जगह चोट्टिन देवरान हमें मिली हैं। अरे बहिनी, सास तो हमें इतना नीक मिल गईन कि महतारी और सास में तो भेदे न कर पाइबो कि के सास हुआ हमार और के महतारी हुआ। लेकिन बहिनी, देवरनिये तो हमें जान जाओ कि इतना नालायक मिल गई ना कि का बताई, एकदम से कुकुर हैं कुकुर। अरे बहिनी, कुल कमावा कई के हम धरी थे, लेकिन वो दोनों जनी महारानी आई हैं, अब करछुल हिलाए दे हैं और कही हैं कि खाना तो हम ही बनाई थे। अरे बहिनी, खाली वह चूल्हा जला देती बस, और कोनो चीज से कोनो मतलब नहीं कि घर में का है का नहीं है। अरे बहिनी, सही कहे थे, कोनो चीज से मतलब नहीं रखत है, घर में का है का नहीं है, कुछ से कोनो मतलब नहीं है। जौन कुछ घटत बढ़त है ना, हम ही देखी तो देख जाए, नहीं तो केउ देखैया नहीं है हमरे घरे। अब देखत ही बहिनी, इतना जोर जोर चिल्ला चिल्ला बोली थे, लेकिन जान पड़ता उनके महारानी के काने में ठेठी दे उठी है, ठेठी। उनके कनवा ले आवाजिया ना जात बहिनी, आवाजिया ना जात उनके कनवा ले, जैसे कनवा में ढेपी लगा के बैठी हुए। अरे बहिनी, सुन ले हैं तो टहलिया न करे पड़ जाए, यही से नहीं सुनतीन। अरे बड़की जिज्जी, काहे इतना रिसियान है यू? आई गई आपन भाषण दिए महारानी। अरे हे बड़की जिज्जी हे, सबेरे सबेरे ता तू काहे चिड़चिड़ान ही हो? चिड़चिड़ाई ना, तहार आरती उतारी। ई बताई दियो, तब जानत रहो कि पिसाना खत्म होइ गवा है, तो तुम्हें पीस पास के धर नहीं देख रहा। हे बड़की जिज्जी हे, हमरे जाता उता चलावे नहीं आवत है कि कैसे गोहूँ पीसा जाते जाता में यहाँ। नहीं तो अब तक हम पीस के धर दिया हुआ बड़की जिज्जी, तुम्हें ना अगोरित हम। जतवा चलावे तुम्हें नहीं आवत है, खाली बैठ के खाइन का जानत हियो। अरे हे बड़की जिज्जी, खाए तो सब जानत है, भगवान मुँह खाइन खातिर तो दीन है, तो खाए के नहीं जानत? काम का न काज के, दुश्मन अनाज के, दिन भर खाली है मुँह चपड़ चपड़ चलावा करत ही तू सब है। अरे हे बड़की जिज्जी हे, हमसे ज्यादा तो तू ही ना अपन मुँह चलावत हू, हम कहाँ चलावत हैं? अरे जब इतना कमावा करी थे तब अपन मुँह चपड़ चपड़ चलाई थे, जे टहलिया करे ना, जे बोलबो तो करे। तोहरे नियाई तो हम बैठी ना रहते पूरे दिन कि बैठी रही, जब दिना भर बैठी रहबो तो तुम्हें हम बोलबे ना कुछ। अच्छा छोड़ो बड़की जिज्जी, ई बताई दियो कि खाना वाना बना वही कि नहीं बना? तोरे देखात ना है अनहरा, सामने तोरे बना कुल धरा है, खाली रोटी नहीं बना है। चली हम गोहूँ पीसी और हमन खाना बनाई। और तू खाली ओल्ले ओल्ले खटिया के कर तूरो। ए बड़की जिज्जी, हमार मूड़ बहुत जोर पिराता है, यही मारे हम ओलर गए रहन तनी भर। अरे मोरे बप्पा रे बप्पा, तहार तनिका भर मूड़ पिराए लागत है, तो तू जुरते हुआ लड़ जाती हो, कोठरी में से अपने नाई निकरती हो है, हैं? नहीं तो हम चाहे जितना बीमार हो जाई, हमार चाहे जितना जोर तबीयत खराब हो जाए, लेकिन तब्बो हमें कुल काम घर के करे के पड़त है। हे बड़की जिज्जी, हे तू इतना बोलत हो ना कि तहार बतिया सुन के हमार मुड़वा और टनके लाग जोर जोर से। हम जाई थे सोवे, और जब गोहुआ पीस हुए तो हमें गोहराई लियो, आइब हम रोटिया बनाई देबे। हाँ? तो ई बताई दियो, कहाँ गई वो जुल्फैया? हम केहू नहीं जानित है, हम केहू रखाइत नहीं है, जाके हेर लियो कहाँ गई। हाय रे मोरी मैया रे मैया, हियाँ हम बैठी बनाइत है, अरे चली गई वाला रे, और एक जन का पता ना है कि कहाँ हईन। बताओ ले हाल बहिनी, हमरे घर के दशा देख लियो, लेकिन का करी, ज्यादा बोलबे ना तो हमरो मुड़वा पिराए लागे। चुपाई मारे रही, कुल टहलिया हमहिन कहिया करहिन का है, तो का करे फालतू बोली। हाँ? जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी। अरे का हो चटकीला बहिनी, कि साँझ जुनिया बहिरी आए परियो? अरे हमार बड़की जिज्जी, तुहें बहुत मुहान रहनी, ही से चली आयन। अरे बहिनी चटकीला, मुहान तो हमहू बहुत रहन तुहें, लेकिन का करी हम आइन नाई पायन। बहुत नीक किहू जौन तू चली आयु। तो और बताओ चटकीला बहिनी, सब ठीक ठाक है? अरे बड़की जिज्जी, हमार हालचाल, हमरे घर के हालचाल एकदम बढ़िया है। लेकिन बड़की जिज्जी, सुनी थे कि तोहरे घर के हालचाल नहीं ठीक है। हाँ? के कहिस हो चटकीला बहिनी तुमसे कि हमरे घर का हालचाल नहीं ठीक है? अरे हे बड़की जिज्जी, केहू से कहो ना तो बताई। अरे नहीं चटकीला बहिनी, हम केहू से ना कहे जाब। अरे हे बड़की जिज्जी हे, जौन तहार दोनों देवरनिया हैं, गौवा महिया जाए जाए के तहार बहुत बुराई करत हीन। हाँ? सही कहती हो चटकीला बहिनी? अरे हाँ बड़की जिज्जी, हम झूठ नहीं बोलित है। तो बताओ बहिनी चटकीला कि काव कहत रही देवरनिया हमार केसे? अरे बड़की जिज्जी, एक दिना हम सुनेन है कि तहार देवरनिया कहत रही छोटकनी कि जौन हमार बड़कनी जिज्जी हईं, वो बहुत चोर हईन। अरे बड़की जिज्जी, कहत रहीन कि हमरे अलमरिया में के सड़िया उड़िया निकाल के चोराए लियत हीन, कुल मियर मियर रोज पहिरत हीन। हाय रे मोरी मैया रे मैया, ई तुमसे के कहे चटकीला बहिनी? अरे बड़की जिज्जी, वह तहार देवरनिया कहिस देवरनिया। अरे बड़की जिज्जी, तहार एक्के देवरनिया नाई, दोनों देवरनिया तहार बुराई करथिन और चोर चंडाल सब तुहें कहथिन दोनों जनी। कहाँ गए मुँहझौंसो जुल्फैयो भतार काटो? अब्बे उनका दोनों जन का हम बताई थे, पूछी तब चल के हम। अरे बड़की जिज्जी, का करे जात हो? हम तुसे बताए दिहन, तू अन्नासे में हमें फंसाए देत हो। हमार झोंटवा खुरवाइबे है का? जो तहार दोनों देवरनिया जान जाए बड़की जिज्जी, तो हमार झोंटवा उखाड़ डरिहैं, जानिउ कि नाई? लेकिन बहिनी चटकीला, हमरे बहुत जोर से रिस लाग है। जब तक हमने देवरनियन से पूछ ना लेबे, तब तक हमार रिस शांत ना होए। अरे हे बड़की जिज्जी, हे वहलंगिया चलो, काहे कहे तो बहुत कुछ कहत रही तहार देवरनिया, लेकिन जब तू बताए देबो उनसे, तो हम कहबे ना करबे तुसे कि काव काव कहत रहीन। अरे नाई बहिनी चटकीला, नाई, केहू से ना कहबे, अपने देवरनियन से तो बिल्कुल ना कहबे। ई बताए देउ लेकिन कि काव काव कहत रहीन हमार देवरनिया। अरे बड़की जिज्जी, बहुत कुछ कहत रहीन दोनों जनी, लेकिन तहार छोटकनी देवरनिया कहत रही कि हमार जौन बियाह के लहंगवा रहा, हमरे बड़की जिज्जी चोराए लिहिन, लइ गइन अपने माई का दई दिहिन। हाय रे मोरी मैया, ई बताओ चटकीला बहिनी कि यही बुढ़ौती महिया हमार माई अब लहंगा पहिरी हैं? बताओ ले हाल बहिनी कि हम कभो लहंगा पहिरबे नाई किहन, तो यही बुढ़ौती महिया माई हमरे लहंगा पहिरी हैं अब? अब्बे हम जाइत अपने देवरनियन भतार काटिन का बताइत है, कैसे इनका हिम्मत होई गई मुँहझौंसो का कि यही मेर हम्मे कहि दिहिन। और समझत ही है सब अपने आप का यहाँ। अरे हे बड़की जिज्जी हे, तू हरदम हरदम काहे अपने देवरनियन के लगा जात हियो? मैं तू करबो बड़की जिज्जी, तो अब तुहें कबो कुछ बताइबे ना करब। काहे बहिनी, और कुछ कहत रही हमार देवरनिया? काहे तो बहुत कुछ कहत रही बड़की जिज्जी, लेकिन अब तुहें बताइबे ना करब। ऐसा हम तुसे बताइबे बड़की जिज्जी, तो तू जाबो अपने देवरनिया से कहबो, तहार देवरनिया आए हमसे झगड़ा करे, तो के बहिनी अपने खोपड़ी के बार उखरुआए। अरे नाई बहिनी चटकीला, कुछ ना कहब अपने देवरनियन से। ई बताई दो और का कहत रही हमार देवरनिया? अरे हे बड़की जिज्जी, हे तहार मझिलकी देवरनिया कहत रही कि हमार बड़की जिज्जी बहुत कामचोर हईन, कुल घर के टहलिया हमहिन सब करित है, वे खाली बैठ बैठ खात हिन। हाय रे मोरी मैया, ऐसे कहत रहीन? अरे हाँ हमार बड़की जिज्जी, ऐसे कहत रहीन, ऐसे। जाइत है, अब एनहन भतार काटिन के बताइत है हम, के समय यही मेर कही डारी है सब है। नाहीं बड़की जिज्जी, अभी अपने देवरनियन के लगा ना जायो, काहे से हम ऐसे चली जाई, तब तू उनके सबके लगे जायो, काहे से तू दोनों जनी, तीनों जनी फुरहुल झुटरहुल करवाइबो, तो वही महिया बीचे महिया हम पीस उठवाए, हमार झोंटा नोचा जाए। ठीक है चटकीला बहिनी, जब तू चली जाबो तब हम जाब कुछ कहबे। ठीक है बड़की जिज्जी, हम जाइत है, जाओ तू दोनों तीनों जनी देवरान जेठान निपटाओ आपस में यहाँ। देखत हू बहिनी, देखत हू, हमार देवरनिया भतार काटिन गाँव भर में जाए जाए के हमार बुराई करत हिन। जाइत है, अबे उन्हन भतार काटिन के खबर लेइत है हम। चलो बहिनी, हम चुगली लड़ाई दिहन। अब जाए तीनों देवरान जेठान आपस में यहाँ बाजे, अब हम चल के मजा लेई। हाँ? कहाँ गई रे झिनकी चमेलिया भतार काटी, निखर बहिरे। अरे का हुआ बड़की जिज्जी, एक दिन धोत पिसान का पीसक पर गवा, मार तो उल्टा बोले जात हियो। अरे भतार काटो, हम ओकरे ताई नहीं बोले थे तुहे सबका। ई बताई दियो कि गौवा भरम जाए जाए के तू सबे हमार काहे बुराई करत हियो? हाय रे मोरी मैया, ई बताई दो बड़की जिज्जी कि हम सबे गाँव गबे नहीं की हैं, तो तहार बुराई कैसे करबे? अच्छा, तो ई बताओ छोटका नाव घुंघटहिया कि तू कहत नहीं रहियो कि बड़की जिज्जी हमार अलमरिया में से सड़िया चोराई लिहिन? हाय रे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, तो हम केहू से कहबे ना किहन। अच्छा, तो ई बतिया तो कहत रहियो कि बड़की जिज्जी हमार लहंगा चोराई के ले गइन, अपने माई का दे दीन। हाय रे मोरी मैया, हाय रे बप्पा, कौने जिज्जी कि हम जो एका बात कहे हुए केहू से तो। अब का रे चमेलिया जुल्फैया भतार काटी, का हम तुसे सबसे चोराए चोराए खाए लीत है? जो तू सबसे कहत है कि हमार बड़की जिज्जी हमसे सबसे चोराए चोराए खाए लेथिन। हे बड़की जिज्जी हे, जितना तू कहत ही, हम ऐसे कौनो बतिया हम सब कहन नाई है, जरूर तुसे केहू चुगली लगाइस है। अरे का हुआ रे झिनकी, चमेलिया, मोटकी, का हुआ तीनों जने इतना जोरे जोरे बाजत हियो? ये देख लिया बूढ़ा अपने मझिलकी छोटकी पतोहियन कइहाँ, ये दोनों जनी हमार गाँव में जाए जाए के बुराई करत ही। नाई हमार अम्मा, केकर कसम खाई कि हम जो बड़की जिज्जी के बुराई किहन गाँव में जाए के तो। हाँ, हाँ अम्मा, हम सब केहू बुराई नाई करेन बड़की जिज्जी का। पहले ई बताओ रे मोटकी, के तुसे कहि के गवा है कि ये दोनों तहार बुराई करत ही गाँव में यहाँ? अरे अम्मा, अब्बा आ रही लुटावन के मेहरारू, वही हमसे कहि के गई हैं। अरे मोरे मैया रे मैया, तू ओकरे भतार काटी के कहे मइहाँ लाग गयू, ओका तो पूरा गौवा जानत है कि कितना उ चुगल खोट्टिन है। अरे चुगल खोट्टी तो छोड़ो, उ महा झूठिन है भतार काटी। अरे बहिनी, ओके तो रोज का यह काम है कि केहू ना केहू घरे उ झगड़ा करवाइन देत ही पहुँच के इधर उधर कई के। और तू ओकरे कहे मइहाँ आई गयू मोटकनो, घर के बड़ी बड़का है, यही में घर द्वार संभारबू, आय तीनों जनी खड़ी हो गई हो लड़े खातिर। अतने देर कहिया मनोरंजन मिला बहिनी। हाय रे मोरी मैया रे मैया, अब्बे हम तीनों देवरान जेठान लड़ जाई तो ओकरे भतार काटी के कहे मइहाँ। जाओ बहिनी, झगड़ा करित हम सब है और मजा लिया तू भतार काटी। चलो बहिनी, अतने देर का मनोरंजन हुई गवा हमार आज। No, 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 no.